जानो हमार जान मान होवे लागे, बूढ़ा भी हमें माने मोहाए लागे। हाँ, अपने हाथे पे लिहे रहे, जब तक ठू बेटवा होई जात ना, तो हमार ससुरारी में मान सम्मान बाढ़ी जात बाढ़। का जनी कब भगवान हमार गोद भरिहैं। तीन तीन ठू बिटिये हैं, दू दू ठू। अब की हो जो बिटिया होई जाई, तब तो हमें घरा में से हमार घरा वाले निकार दिहैं, निकार। हमार मर्दा कहते बाटे, जब तब की फिर बिटिया होई गए, तो तुहें हम राखब नाई। तोहरे बिटियन के साथे तुहें खदियर देब, खदियर। का करी, कुछ समझी में नाई आवत बाटे। काम बूत हुअते नाई है, चक्कर आवत बाटे उ अलगे। अपने अम्मो से, अपने मर्दो से कही त तनी कुछ ताकत वाला खाए पिए वाला चीज ले आओ, तो सुनबे नाई करत हिन। सोचत हई कि अम्मा के लगे चली जाई अपने। हाँ, वहीं चली जाई, खान पियन भी हमार बढ़िया रही। दू दू ठू भौजाई हिन, उनहू लोग देख रेख करिहैं, और ना होई चेकअपो कराई लेब कि एक लड़की हुआ कि लड़का हुआ। हाँ, ऐसे ही करीत है। चलित है अम्मा लगे फोन लगाई देब, कह देब कि अम्मा हम आइत है, और बिहान ना होई चली जाब चेकअप कराई लेब। जब तो बिटिया रही ना तो दवाई दर्पण खाई लेब कि आपन जिंदगी खराब करी। ससुरारी से भी हाथ धोए बैठब, कब तक नैहर में हम रहबै जब भगाई दिहैं तो। ससुरारी में तो हमार चाहे दुख हो चाहे तकलीफ हो, केहू के देखाबे नाई करत है। सबके बस खाली काम देखात है, काम के प्यारा बाटे। टाइम टाइम से ना हुआ ना तो ऊ खरती चार ठू बात सुने का पड़त है। ऐसे अच्छा नैहरे चली जाइत है। अगर लड़का रही तो डिलीवरी लवरी होई जाई तब आई। एक घंटा के ऊपर हुअन जात बाटे। बिटिया फोन किए रही कि आवत है, अबहिन तक आई नाई। निकल तो गईले रही घरा से जब फोनवा किए रही तो कहाँ रही गए? दुलहिनियन से कहेन है चाय पकौड़ी उकौड़ी नाश्ता वास्ता बनाए रहो, का जनी इन्हनो बनाए हैं कि नाई बनाए हैं। बिटिया हमार यहाँ धारा बाटी, औती तो खाए पी लिए तो भुखाने होई हो। अम्मा, हे हमारी अम्मा, आई गएन, आई गएन अम्मा हम तोरे लगे। अरे बिटिया, आई गयू, तोहरे राह हम देखत रहन, उहे कहते रहन कि कहाँ रही गए, 2 घंटा होई गए, निकरे हमरे बिटिया का। नानी नमस्ते। ए नानी नमस्ते। खुश रहा, खुश रहा, हमार नतनिया खुश रहा, हमार उमर लग जा हमरे दोनों नतनीन का। आ नतनी ना, आ इधर चलिया हमार बच्चा लोग आओ, तार मम्मी लोग पकौड़ी कचकौड़ी कुल बनाए भैया, चलो दाबो बैठ के आओ हमार बच्चा लोग आओ। अरे यार, हमार बिटिया कैसन दुबराई गए है, चेहरा वाला सुखाई के टोइया होई गा बाटे, हैं? खात वात नहीं रहे का सही से? काव खात रहे न अम्मा, करकच मार हुअन तरह रोज काव खवाई काव पियाई, उ काम ऊपर से रहत रहा, और जैसे खाए पिए बैठी तैसे मार करकच हुए लागे। और जब से ई रही गा बाटे तीसरा नंबर, तब से तो और मार के करकच हुअत है। रोज बुढ़िया करकच करत ही कि बिटिया होई त तुहे भगाई देब, तुहे राखब नाई, ऐसे करब, वैसे करब, अपने बेटवा के दूसर बियाह करब, ऐसे मार कचुआई दिहे बाटी बुढ़िया अम्मा। अब भतार काटो, मने बिटिया बेटवा त हुआ त है, काहे हमरे बिटिया केतना परेशान किहे बाटी, हैं? ए बूढ़ा का नाई बिटिया दिही ना, ई नाते नाई बिटिया का दर्द जानत बाटी, मने घर में लक्ष्मी है तो आवत बाटी। बिटिया तू टेंशन ना लियाओ, बिल्कुल टेंशन ना लियो, चाहे बिटिया हो चाहे बेटवा, तू टेंशन बिल्कुल लियो ना, अच्छे से करो, खाओ, खुशी से रहो। नाई अम्मा, हमार ससुररिया वाले बहुत डेंजर हैं। हम यहाँ नाते आयन है ज्यादा कई के कि बिहान ना हुआ चल के हमार चेकअप कराई दियो अम्मा, लड़की हुआ कि लड़का। अगर जो लड़की रही ना तो हम दवाई वाई खाई लेब, हम नाई रखब अम्मा, काहे कि ना अगर लड़की होई जाई तो हमें घर में से निकाल दिहैं, तो हम कौली के यहाँ पे तोरे लगे रहब रे अम्मा। आज तू जियत बाटू तो हमें देख संभाल लेबू, नहीं भाई भौजाई केकर हुआ थीन रे अम्मा, केकर हुआ थीन? हम कब तक अपन दू ठू बिटियन के लइके नैहर में पड़ी रहबै? ठीक है बिटिया, टेंशन ना ले, तू अब जैसे चाहती हो वैसे होई, हम चेकअप कराई देब। अब बिहान का, आज का आज हम चेकअप कराई देब। हाँ चलो, चलो अंदर चलो, खाओ पियो और नाश्ता पानी करो, चलो। ए दुलहिनिये, छोटकी बड़की, मर गई भतार काटिन हलवइयन के बिटिया वे, न जानी कहाँ हरदम डोली रहा थी, बोलती नाई। बिटिया, आ चल, चल, कहे रहन कब्बे ना इन्हन से चाय पकौड़ी उकौड़ी नाश्ता वास्ता बनावे के लिए, कितने बनावे ना के धरे हुए। चल बिटिया, चल परस दी, तबने खा। चलो हमार नतनी लो, चलो तोहरो लोग के परस दी, खाई लो, चलो। तार मामी लोग बना बनाए धरे हैं। हाँ, हाँ, नानी तनो, भूत ना दबाता बहुत अंते। हाँ, हमार बच्चा, चलो, भूखा तो गइला हुआ, चलो। दूसरे दिन। हे अम्मा, हे अम्मा। हाँ बिटिया, का भय? ए अम्मा, कलिया नाई जाए मिला रहा, तो आज चल के हमार चेकअपवा कराई दियो, लड़की हुआ कि लड़का हुआ। मने हम यहाँ नहाए खाए सूते आए हई, जौने कामे आए हमार कामवा कराई दियो। हाँ, हाँ बिटिया, रुक जाओ, अपने वो छोटकी पतोहियो के ले आइली, उहू के कुछ रह गया बाटे तो ना हुए, उहू के चेकअप कराई ले। लेकिन अम्मा, छोटकी भौजी कबहिन पहिल पलवठी बाटे, कौन ओकरे दू चार ठू आगे बिटिया है, चेकअप कराव जरूरी बाटे। रहे दियो ना, चाहे बिटिया होई चाहे बेटवा होई, पहिल पलवठी बा ना। अरे बिटिया, काहे नहीं जरूरी बाटे, बहुत जरूरी बाटे वनहू के, भले काहे ना पहिल पलवठी हुआई। अपने बड़की भौजाई के देखते हउ, तीन तीन ठू लाइन लगाए ही बिटियन का। अब इनहू का बिटिया होइ जाए तो चार ठू घर में बिटिया होइ जइहैं। कमाए धमाए वाला देखते हउ कौन मेर का कमाई बा तोहरे भाइन का, जिंदगी भर कमइहैं, अब बिटियन के बियाह करिहैं, अब बेटवा होई तो कंधा दियाई, आए कमाई, दहिना हाथ बानी, हमहू देख लेब अपने पोता का मुँह, नहीं तो पता लागे बिटियन का लाइन लगाई दिए और हम टेंशन का मारे मरी जाई। कंधो ना देवे लायक रहै, हमरे बेटवन के बुढ़ापे पे केहू सहारो ना बने लायक रहै। ई नाते बिटिया जरूरी बाटे वनहू के, अगर वनहू के बिटिया रह जाई ना तो हम दवाई खियाई दे, दवाई। हाँ ठीक है अम्मा, तोहार भाई पतुआ हो, अब हम का बोली? बोलाओ अपने पतोहिया का, चले तो लियाई चलो ओहू का। चलिहैं कैसे नहीं मनबढ़, उनका माछी कूची उनका बाप चलिहैं, मने खूटा ऐसे हम बैठी है ई घर का मलकिन, तो जइहैं नहीं हमरे कहे पे, नहीं जइहैं ना तो रहे ना देब घरा में। हाँ ए छोटकी दुलहिनिया, बड़की। का हो सासू अम्मा, बोलाई हुआ हमन का? हाँ बोलाए ना छोटका, ये कहत है कि तोर कतवा महीना चलत बा? अरे बड़की जिज्जी, 3 महीना के दिन ओरान जात बा, बूढ़ा झूठा नहीं पूछी कि का हाल चाल बा का नहीं। आज कैसन पूछत बाटी, कुछ समझ में नहीं आवत है जीजी। हे छोटका, पूछत ही तो बताई दियो। बोल ले, मुँह दही जमाई लिया, का नहीं बोलिया डरियात बाय। अम्मा हो, तीसरा महीना चलत बाटे, तीसरा। अच्छा तब चला हमरे साथे, चला बिटिया जाए थे चेकअप करावे, चला तोहरा चेकअप कराई दियाई। अरे सासू अम्मा, अबहीं ना 2 दिन पहिले गएन है, चेकअप वेकअप कराए के आएन है, सब कुछ ठीक बा। आयरन का गोली वोली दीन है, कहिन है रोज खावा की दूध के साथे। अरे हम वाला चेकअप नाई कहत है करावे के कि ठीक बा कि नाई ठीक बाटे। तब कौन वाला चेकअप करावे के बूढ़ा? ए छोटकी भौजी, अम्मा ई कहे चाहत बाटी कि चल के चेकअप कराई लो, लड़की होई कि लड़का होई। ए ननद रानी, होश हवास में हउ कि नाई? ई हमार पहिला बच्चा हुए, ई कैसन बात करत हू तोहरे लोग, लड़की हुए कि लड़का हुए? हमें भगवान चाहे लड़की दिहे और चाहे लड़का दिहे, हम बहुत खुश हई। हे घुपटैया, अइया बने के कोशिश ना करो, समझू कि नाई? हम हई बैठी हई घर के लिए, का सही बा, का नाई सही बाटे, हम सोच लिया, विचार लिया बा। तुम्हें ज्यादा सोचे विचारे के जरूरत नाई बा। जतना कही जाता बाटे, उतने करो। अपने मन के रहबू ना, तो डंडा लइके मार के खदेड़ देब। जाई अपने भाई भौजाई और महतारी बाप के लगे रहियो। अरे सासू अम्मा, ऐसे काहे करत बाटू? ई गलत बात है, ई कुल नाई करे आवे के चाही। ई सब ना जुर्म हुए। अगर केहू का खबर पड़ी ना, तो तुम्हें जेल भी हो सकत है। मोटका हो, चने के झाड़ पे ओका ना चढ़ाओ। एक तो वैसे नहीं जाए कहत बा, तू और ओका चढ़ावत बाटियो। तीन तीन ठो बिटियन का लाइन लगाए हू, आए बाटी तू बोलत हियो, केहू का होई जाए एक ठो बिटिया, हम ना हुए देब अगर बिटिया रही तो। ए बूढ़ा, तो हमरा सुन लिया कान खोल के, हम नाई जाब तो नाई जाब चेकअप करावे, समझियो? अरे भौजी, का इतना खुर्रात बाटू, चलतियो नाई? अब हमहू तो जात हई, देखत हई हमरे दुई ठो बिटिये हईन, हम चेकअप कराई लीत है। अगर जो बिटिया रही तो हम दवाई खाई लेब, और तोहरे रही तो तू खाए चाहे ना खाए, लेकिन अम्मा जौन कहत बा वही चल चलो ना, चेकअप कराई ले मार के, करकच किए हयू, ठनुआ ठाने बाटियो। अरे हे बिटिया, जाए देते ना, गुस्सा उस्सा नहीं, तोर बीपी पी बढ़ है। हाँ, गुस्सा उस्सा ते ना कर, ये ऐसे ना मानी, रुक हम बेटवा के बुलाई थे। अब बेटवा कही ना तब ये जइहा भतार काटाओ। बड़की जिज्जी, देखा तो बाटू बूढ़ा के, कौन मेर के जिदियान फटियान बाटी, ई कौन जरूरी बाटे करावे के बोला? छोटका, चाहे जौन होई जाई, ते जाए ना, नहीं तो ई बुढ़िया बहुत डाइन बाटी, समझियो। हमें केतना दाई नुकसान करावे के कोशिश की से, लेकिन हम ठनुआ ठान लिए रहन, तब हमार तीनों बिटिया आज ई दुनिया में हई। तो तुहू ऐसन कुछ किहू, जाए भर ना बस। तो तनिको भर डराए ना, हम तोरे साथ में हई, ठीक है? ठीक है हमारे जीजी। ए चियारू, चियारू बेटवा। का हुआ माई? ए बेटवा, ये अपने नानी के काहे नहीं समझावत बाटे हो, हैं? कि चल के हमरे संघरिया चेकअप कराई लिए, हैं? बिटिया के हम लइके जात है चेकअप करावे, तो नहु चल चले, चेकअप कराई दी, पता चल जाए लड़की होई कि लड़का होई। देखत बाटे हो, ई घर में बिटियन का लाइन लागा बाटे, तोरे भौजाई के तीन तीन ठो बिटिया ही, तोरे मेहररुआ के बिटिया होई जाई, तब का होई, हैं? मने हमें पोता के मुँह नहीं देखाइबो का? मर जाई बिना देखे? अरे हे अम्मा, आज के जमाने में ना लड़की लड़का में कौनो नाई बाटे, जौन लड़की करत ही, उ लड़को करत ही। तो पोती पोता में वथू में ना पड़ो अम्मा, भगवान जौन दिहे वही में हमरे सब खुश हई। अधिक कोड़ू दहिजरू पूतू, मेहरी वाली करत बाटे हो, हैं? तू ही लागत बाटे मुड़वा चढ़ाए हो, तब ही चढ़ी बाय। कैसन हमें ना करत ही, आ तू सपोर्ट करत बाटे हो। लड़की लड़का में भेदभाव ना करो, काहे ना करी? लड़का हुई ना तो ई घर के वारिस रही, अंश बाढ़ी अंश, हमें कंधा दियाई, आगे कमाई के खियाई, तोहरे तोहार दहिना हाथ रही। और लड़की आई जाई तो, लड़की आई जाई तो दान दहेज इकट्ठा करो, शादी ब्याह करो, भेजो, हैं? उ लइके जाई लइके, अब बेटवा रही ना तो कमाई दियई, उ दियई। अम्मा, हमरे जौन नसीब में रही उहे होई। जब हमार मेहरारू कहत बा कि हम नाई चेकअप कराई तो नाई कराई, जबरदस्ती ना करो। बस बूढ़ा, पाई गयो जवाब, हैं? पड़ के तोहरे करेजे पे ठंडक, सुन लियो ना? तो नाई जाब हम, तो नाई जाब चेकअप करावे। अब हमरे साथे जबरदस्ती मत करो। हाँ, घुपटारो, जवाब देवावत ही तो जवाब दीहे नाई। अरे, आजकल का पाउडर का लगाई ली है, देख के मोहाए जाती, महतारी प्यार मोहब्बत भुलाए जात है, भुलाए। नदी गाड़ू नहीं कहे, मेहरारू वाली करत बाटइ। अम्मा हो, अपने बेटवा पतोहे के तू सिर पे चढ़ाई लिए है। सास और महतारी कबो बनियो नहीं कि बनी। हमरे बूढ़ा के देख लियो, इहे अगर हमरे घर में भय होत ना, त बूढ़ा हमार अब तक तांडव कर डारे होती, तांडव। का मजाल है, हमार मर्द हमरे ओथू में पक्ष में बोल दिए? कब्बो नहीं, जौन महतारी कही तौने करत है नदी गाड़ा। आ एक ठो ये है, यहाँ पे देखो, मेहरारू वाली करत बाटिन भैया। बहिनिया, तोरे घरे का होत बा, का नाई होत बाटे, ते वहीं आपन समझ, अपने घर के कथा यहाँ ना सुना, समझे? लेकिन तू जा यहाँ से, तुम्हें चेकअप वेकअप करावे जरूरत नाई बाटे। हमें भगवान जौन दी है, हम खुश रहब, चाहे लड़की चाहे लड़का। जाओ तू अंदर जाओ, बहस ना करो। ठीक है, चलो जीजी यहाँ से। चल, चल छोटकी, आ चल। हमार बेटवा पतुआ कुल अपने मन के मनुआ होई गए बाटिन। हमार बतिया तो जैसे कुकुरे के पाद समझत हईन। बताओ, का सोच के हम लइके जात रहन ना चेकअप करावे, लेकिन इन्ने समझते नाई हईन। अम्मा, तोर पतोहिया नाई जात बाटी, तो हमें तो लई चल। हाँ, हाँ बिटिया, चल। अरे कहाँ गए रे पतोहिए? अरे जल्दी निकल के आ, देख कितना बड़ा खुशखबरी लेके आए हई। आज तो हमरे खुशी का ठिकाना नाई बाटे। जब से मालूम पड़ा है कि हमरे बिटिया के बेटा होई, तब से। अरे अम्मा, तोसे ज्यादा हमें खुशी बाटे। हमार घर परिवार संसार बच जाई, बच, अगर हमरे बेटा होई जाई तो। अगर बिटिया होत तो हमार जिंदगी खराब होई जात। अरे का मिल गया तोहरे सबके जौन इतना खुश होत है? अरे हे बड़की भौजी, छोटकी भौजी, मामी बने वाली हूँ मामी, हमरे बाबू के मामी, हमरे लड़का के मामी। अच्छा बहिनी, चेकअप कराई लिहू, पता चल गया का कि लड़का ही होई कि लड़की? हाँ भौजी, हमें लड़का होई, लड़का, चेकअप करायन है। अरे भौजी, अब का बताई तू, हम बहुत खुश आई, बहुत खुश आई। ठीक है ननद रानी, बहुत खुशी भा हमें सुन के कि तोहरे बेटवा होई। लेकिन ई खुशी दुगना हो सकत रहा हो बड़का दुलहिन, अगर ई छोटकी का समझाए होती, उहो गए हुआ चेकअप कराई लिए हुआ, और उहो के मालूम पड़ जात का होई का नहीं, तो खुशी कुछ अलग ही रहत। सासू अम्मा, अब फिर शुरू ना होई जाओ। हम कह दियन हम ई कुल नाई कराई तो नाई कराई, हमरे पीछे मत पड़ो। तू अपने बिटिया करावे के रहा कराई लिहू ना, जान गए ना, अब खुश रहो। हमें चाहे लड़की हो चाहे लड़का हो, हम बहुत खुश हई। अब माई भखरे में जाओ घुपटा रहो। अरे अम्मा, तनी शुभ शुभ बोला करो, संझा सुबेरे हरदम टूटते सरपते रहत हियो। तहार छोट पतुआ हो, ओकर पहिला बच्चा हो, पहिला बच्चा से कितना लगाव रहत है, उ तुहू जानत हियो, तू महतारी हो, लेकिन तू नहीं समझती हो, हमेशा हमन के उलुआए रहत हियो। आज तक हमें भूजी खायो, अब ओकरे पीछे पड़ी है। हे भौजी, इतना बड़ा खुशखबरी सुना है, तोहरे लोग लड़े लागत हियो। जाओ कुछ मीठा उठा बनाओ, जाओ, जाओ, हमार मीठा खाए के मन कहत बाटे, मीठे में हलवा और खीर और जलेबी उलेबी कुल मारे कुल मीठा के सामान बना डारो, जाओ। ठीक है बहिनी, और कुछ भी खाए के मन कहत बा तो उहो बनाई दी, आजा बनाई के खियाई दी तुहैं। नहीं, नहीं, आज इतना बनाई के खियाओ, बिहान के बिहान बताई का मन कहत बाय। हाँ बिटिया, जौन तोहर मन मानी ना, तौन बनवाए बनवाए खाए, अगर केहू ना बनाई के दियाई तो बताए हमें। अरे अम्मा, काहे नहीं का बनाए के दियाई? ऐसे कैसे सब अपने मन के मनुआ बाटे? भले हमार शादी ब्याह होई गवा, हम चली गए दूसरे घरे, लेकिन हमार पूरा हक बाटे ई घर पे। हाँ। काहे नहीं बिटिया, तोहरो घर हुआ, जैसे मन कहे वैसे खाओ पियो रहो। इतने साल के बाद भगवान तुम्हें इतना बड़ा खुशी दिया है तो हम खुश है बिटिया। बिहान ना दूध बनाई दी था, दूध वही में केसर वेसर डाल के खाबू ना तो हमार नतिया बहुत गोरहर का हुआ, गोरहर का दूध है जैसे अपना है। काजू, बादाम, पिस्ता, मर मिठाई और फल फ्रूट कुल लेके आए, जिससे तुम्हें कोनो दिक्कत ना हुए। हाँ, एनर्जी तुम्हें मिला कराए। जोड़ी हम जोड़ी ना हुआ पावे, इतना ख्याल रखब हम तहार। हाँ, बिहान से हम कुल बनाई दी था, कुल लाई लाई घरे दे जाइए घरे। हाँ अम्मा, बनायु तो तनी दू दू जगह बनायु, दूधो तनी आधा लीटर और बढ़ाई दियु, हमहू पियब केसर वेसर डाल के। घोड़ा गदहा के मूत पी लिया, दूध पीबू? हमार तो कहना मानत नाई बाटियो, तो तहार हम कहना मानब? कुछ ना तोरे खरती हम बनाई बनाई। हाँ, इतना हमरे फालतू पैसा नाई बढ़ा बाटे कि तुम्हें दूध और केसर खियाई, फल फ्रूट खियाई, कुछ ना मिली उली तुम्हें। दूध पीहा घुपटा रहो। देखा तो बाटियो जीजी, ई बूढ़ा के बोली हुआ है, ऐसे बोल जात है, कौन मेर बोलत बाटी दादा ये? अरे छोटकी, आज के नवाई नाई हुए, इनके बोलिए भाषा वही मेर के बाटे। तबे तो आजू बाजू और गांव मोहल्ला में इनके केहू से पटत नाई, सबसे मनमुटाव बाटे इन्हीं के बोलिए भाषा से। चल इनके मुँहे ना लाग, चल। जौन भी मन कही खाए बनावे के, हमें बतायो, हम बनाए बनाए तुहे खियाई पियाई। फल फ्रूट दूध के रह गए तो अपने मर्दे से मंगाए खाई पी, लेकिन बूढ़ा से कौनो चीज का उम्मीद ना रखियो। वो हमरो दाई ऐसे भूजी खाई, अब तोहरे पीछे लपटी आनी। त हम इहे कहब दखिनहा कि बूढ़ा के चक्कर में ना रहियो, अपन ख्याल खुद से रखो, ठीक? और तो हम हइये हई। चल, चल अब जौन कहूँ खाए के बाटे बताए दे, हम बनाए दी, चल। ठीक है जीजी, चलाओ। माई देवरान जेठान बहुत ही अगुट्टा रहा थी, भतार काटा लोग। चेकअप करावे नाई गई ना, हमार खुनवे खौलत बाटे, ऊपर से हमहू के खातिर दूध बना। पियाई दियो, दूध नाहीं तुम्हें जहर पियाई दियो, भतार काटो। हे आई अम्मा, हमार खोंचा खाए के मन कहत बाटे। बिहान बजारे से ना भैया से कहि के खोंचा मंगाई दिहे, खूब तीत के चटक के। ठीक है हमार रनिया, मंगाई देब, खाई लिहू, खाई लिहू, जौन तोहर मन कहे तौन ऐसे बताई दिया करो, कुल चीज तोहरे आगे हाजिर होई जाई। चला, चला बिटिया, चला, चला तनी आराम आराम कइले, चला तेल लगाई के तनी तोहर गोड़ा ओड़ा हम सार देई। हाँ अम्मा चल, हमार दुनो बिटिया नाहीं देखात बाटी, का जनी कहाँ घुमंडा मारत ही। चल अम्मा, ओहू का तनी हेर खोज के तनी खाना ना खियाई दे, हम बहुत थक गए हई। हाँ बिटिया चला, देखी कहाँ है दुनो तोहार बिटिया वे। 2 महीना बाद। चली मस्का पानी लगाई थे बेटवा के। हाँ, फल फ्रूट अपने बिटिया खातिर मंगाई, काजू बादाम पिस्ता। अब 2 महीना तक खवाएन पियाएन, पैसा कौड़ी अब लगे बाय नाई। अब चली बेटवा से कही, डबल डबल मंगवाई लिया बाय। हाँ, कहि देब कि बेटवा तोहरो मेहरारू के दियब खाए के पेट से हई, और हमरो बिटिया पेट से बा, दुनो जनी आपन मिलजुल के खइहैं। लेकिन मंगाई तो, लेकिन दियब नाई अब इनके मेहरारू का। हाँ, कुल अपने बिटिया खवाई, बिटिया का 2 महीना से 4 महीना तक खवाई दिया बाय। हाँ। नाते हम खेतन चली आएन जाना, पतोहिया ना जान पावे कि बेटवा से मंगावत बाटी, नाहीं तो ना कुल कान उटियरे रहत ही उटियरे। ए चियारू बेटवा। अय्या माई, कैसन खेतवा में चली आए ते? हाँ बेटवा, कुछ काम रहा ही नाते। का बे माई, कैसन काम बाय? इया बेटवा, अब तो देखते हो तोहरो मेहरारू पेट से हई और तोहर बहिनियो पेट से बाय, तो खाए पिए के उन लोग के बहुत ध्यान देवे के पड़ी। भले तोहर दुलहिन हमार नाई बात मानत ही, कहना नाई मांगत ही, लेकिन ख्याल हम बहुत अच्छे से अब जैसे अपने बिटिया के रखी थे वैसे उनहू के रखी थे। इही नाते हम तोहरे लगे आएन हैं। हाँ, हाँ, अम्मा, उ तो हम जनबे करी थे। लड़के बच्चन के महतारी बोल देथिन, डांट देथिन, तो एकरे मतलब ई थोड़ी ना कि मन ते मोहाते नाहीं। हाँ, का भे अम्मा, का ते सोच के आए है? बेटवा हो, कहत रहन अपने मलकिन खरती, अपने बहिनिया खरती, दूनो मिलन खरती जाए के मेवा मिष्टान कुल फ्रूट उरूट कुल ले आवत, उन्हने खातिन पीतिन ताकत लागत उन्हन के। हाँ, कमजोरी नाहीं महसूस होत ना तोहरे मलकिन के और ना तोहरे बहिनिया के, दूनो मिलन खरती जाओ ले आओ। बहुत ही अच्छा लागत बाटे अम्मा, हमार हमरे मेहरारू के बारे में सोचत बाटी। हम तो एकदम खुश होइ गएन, खुश। हाँ, आज 4-5 महीना का दिन वरान जात बाटे हमरे मेहरारू पेट से ही, कबो ऐसन बात नाहीं किहिस। आज हमार माई करत बा ना तो हमें बहुत अच्छा लागत है। हम जानत हन कि हमार माई हमरे मेहरुआ नाहीं मोहाथी, लेकिन मोहाथी तबे तो भागी भागी आए बाटी, कहत ही जाई कुल ले आओ खाए पिए के। कितना ख्याल रखत ही हमार माई हमरे मेहरारू का। का भे बेटा, कौने सोच में डूब गया? कुछो नाहीं माई, कुछो नाहीं सोचत हई। हम ही लागे जाई थे अम्मा बजारे, धान पिसान कटात रही, जाई पहले फल फ्रूट और मेवा मिष्टान कुल ले आई, जानो दूधे उधे में घोर घार के अपन वही संगरी खाए पिए, है कि नहीं? हाँ बेटवा जाओ, अब दोनों जन के खरती जात है माने तो हिसाब से लेके आयो, तनी सागर लेके आयो, ठीक है? ठीक है अम्मा, हम जाई थे। जाओ बेटवा जाओ, तोहरे मेहरारू के खाली नाम रखेन है। हाँ, खियाए तो कुल अपने बिटिया के, तोहरे मेहरारू ना देखे नाहीं पइहे, आँखी देखे। हाँ, खवाओ तो बड़ी दूर का बात बाय। तो खाली तोहरे बहिनिया का कहे हुआ तन कि जा ले आ बेटा तोहरे बहिनिया खरती, तो ना जाते हो। ई नाते मेहरारू के नाम लिया ना, तबे भागा गया हो नदी गाड़ू, बहुत मेहरी के मोहात है। जैसे भागा गए हो आने ना, वैसे देखा हो कि ना पइहे आँखियो तोहर मेहरारू कौनो चीज ही के, उन्हें दियब हम खाए के, गुट्टहियो के। चली तब घरे, बेटवा के राह देखब, जैसे लइके आए वैसे झपट लियब। हाँ, अब बिटिया के दे देब, आपन चोरी चुप्पा खइहे पीहे। तोहन का आँखी ना देखे दियब हम। 2 घंटा बाद। हे अम्मा हे, बजारे से हम आइ गएन कुल चीज लेके जौन जौन जनाए रहिउ। हाँ बेटवा ला, वही के राह देखत रहन। हाँ, वह कहत रहन कहाँ रह गयो। अले अम्मा, ई झोरम कुल लइके बा, दूनो मिलन के हिम बाटे। तो बोलाई के हमरे मलकिनिया के दे दे और बहिनिया के दे दे, दूनो मिलन के दे दे, आपन खाए पिए। अरे लाओ बेटवा रखो, अब बिटिया के तोहरे मलकिन के बोलाई के हम दे दी था, लाओ। ठीक है अम्मा, बहिनिया का मलकिनिया का अपन दिहू लिहू, हम जाई था अपन खेते में, अब जौन बचा खुचा बा ओका भी पुरिया आई। हाँ, हाँ बेटवा जाओ, अपन काम बूत करो, जाओ। नदी के गाड़ू मेहरिया कैसन कहत बाटिन बोलाई के दे दियो। मेहरिया खरती थोड़ी ना मंगाई ही, अपने बिटिया खरती मंगाई ही बिटिया। हई नाई बहिन हलवइयन के बिटिया वे, ला अपने बिटिया के बोलाई के दे दियो, अपन लुकवा सुकवा के धई दिया। हाँ, रोज संझा सुबेरा खाए दूध के साथे। बिटिया, ए ललका बिटिया। हाँ अम्मा, बोलाए है का? हाँ बिटिया, बोलाए है, तोहार काजू बादाम पिस्ता कुल खतम होइ गया रहा, त बेटवा से कहि के मंगाए है बिटिया। अरे अम्मा, बहुत बढ़िया किहे, जौन मंगाई ली है। 2 दिन से रहा नहीं ना खाए नहीं, तो जैसे कमजोरी होइ गया रहा, कमजोरी। अरे बिटिया, ही नाते तो मंगाए है कि तुम्हें कमजोरी ना हुआ है। बड़की जीजी, जब देखा तब महतारी दिया का जनी का खुसुर फुसुर किहे रहा थी। ई कैसन झोरा वोरा लिए ही का पकड़ावे कोशिश करत ही अपने बिटिया का? ये दखिना, अब तुम्हें हमें का मालूम, रुक जा, पते चली। लिया बिटिया, लिया, ले जाए के लुकवा के रख दिया। दोनों भौजैया तोहर आँखी ना देखे पावे, खासकर छोटकी, एक ठुच काजू बादाम छुहारा ना पावे उ खाए का। हाँ, एका ले जा तू लुकवाई लियो, और संझा सुबेरे अपन दूधे के साथे मसक लिहू। छोटका बेटवा के मस्का पानी लगाई के बहाना कई के मंगाएन है कि तोहरे मेहरिया खरती, अपने बहिनिया खरती काजू बादाम पिस्ता ले आ, दोनों आधा रखा है, तो दोनों मिलन खरती लेके आए है, लेकिन ओका दियो के नाई है। तू ले जा अपन मस्का खाओ पियो अच्छे से, ठीक है? ला अम्मा ला, बहुत बढ़िया की है, लाओ। रोज रोज काजू बादाम पिस्ता और छुहारा दूध के साथे मस्का बना, हमार बेटवा एकदम गोरहर के सुंदर का हुई। सही कहू बिटिया। बड़की जीजी, देखा तो बाटियो, मंगाई हमरे मर्दे से हमरो खातिर, अब कुल बिटिया का दिया तो बाटी खाए का। कहा थी एक ठो छुहरवा ना हम देखे पाई। आवे दिया उन्हें तोहरे देवर बबुआ का बड़की जिज्जी, तब उन्हें हम बताइत है कि ऐसे ऐसे बूढ़ा करत ही। ए दखिनहा, जाए दे, देवर बबुआ से कुछ ना कहू, वो तो खुश होई गए होइहैं कि हमरे महतारी हमरे मेहरारू के बारे में इतना सोचत ही, ख्याल रखत ही, तो उनका खुशी ना छीनो, जाए दियो, झूठे ही सही लेकिन खुश रहे दियो, बोले दियो उन्हें जौन बोलत बाटी बूढ़ा, ध्यान मत दियो। रहि गए तुहरे खाए पिए का, तो देवर बबुआ से ना कुछ कहू, अगर पूछिहैं तो कह दियो, हाँ, हमें दिही है बूढ़ा। हम तोहरे जेठ जी से पैसा मंगाई के तोहार खाए पिए का काजू बादाम पिस्ता उस्ता मंगाई दी था, अपन खाओ पियो। बड़की जिज्जी, बार बार तू हमें रोक लेलू कि बूढ़ा के खिलाफ कुछ ना करो, कुछ ना करो, तब हम रुक जाई थे, नहीं तो हम ना इन्हें अच्छे से सबक सिखाई दिया तन, हाँ नहीं तो। हमरे साथे, हमरे होए वाले बच्चे के साथे जौन जौन करत बाटी ना, सब दुश्मन होई त ऐसन ना केउ करी। मने खाए पिए के कौनो चीज हमन के नाहीं ध्यान दियत बाटी कि हमरो पतोहियो पेट से बाटी। उन्हें उहे खाली अपन बिटिया देखात ही, बिटिया मरे लगी है तो वो बिटिया आई कामे का। जाए दे, जहाँ खुश हैं बूढ़ा, वहीं खुश रहे। जब का करबू, उन्हें केउ समझा पाए बाटे कि समझाई ले जावा जाई अपने लोग। जाए दे, जैसे मन तैसे करें। चलो दखिनहा, तू टेंशन वेंशन ना लियो, नहीं बीपी पी हाई होई जाई। चलो अपन अपन काम करा जा, चलो। ठीक है बड़की जिज्जी। 9 महीना बाद। सासू अम्मा, हे सासू अम्मा। का हो रे? का तरह चिल्लात है? अरे सासू अम्मा, बहुत दर्द होत बाटे हमरे पेटवा में, बहुत पिरात बा सासू अम्मा, बर्दाश्त से बाहर है। अरे बर्दाश्त करो, मर नाहीं जाबू, बर्दाश्त करो। गैस वैस बनाए हो अबे, तनी हिल डोल लेबू, चल वल लेबू ना अबे, खत्म होई जाई। नहीं, नहीं सासू अम्मा, गैस नहीं बनाए बाटे, बहुत तेज से, बहुत तेज से अजीब है दर्द होत बाटे सासू अम्मा। ले चलो, ले चलो, हमें दवाखाना ले चलो अम्मा। तनी भर पिरान नाहीं कि दवाखाना लेके चलो। अब्बे जाबू ना, तब ऑपरेशन कइ दी इतने से दर्द में। तनी और सहा, बर्दाश्त करो, बर्दाश्त। ले चलो सुबेरे तक। हाँ, अभी सझिया कहाँ तुम्हें लेके जाई? अरे सासू अम्मा, मर जाब सुबेरवा तक करबू तो। नहीं तो ले चलो। बड़की जिज्जियो चली गई नैहरे, उनका अम्मा तबीयत खराब बा, नहीं तो वो लेके भाग जाती हम्मे। अरे दादा, वो हम कैसे बोलाई अपने बड़की जिज्जी का है? आजकल के बिटिहनी मेहरारून के ना बर्दाश्त करे के क्षमता नाई बाटे। हमरे सबके रहा पाँच पाँच छह छह ठो बहिन, लेकिन का मजाल बाटे पुड़िया हमन के दवाखाना लेके गए हुआ। घर ही डिलीवरी हुआ रहा, घर ही। आ इनका सब जनी का हुआ आज के जमाने का दिया खाओ, तनी भर पिरान नाई कि ले चलो दवाखाना। अरे हे अम्मा हे, जौन भी करत है छोड़ छाड़, छोड़ छाड़, हमें ले चल दवाखाना, हमें बहुत तकलीफ होत बा रे अम्मा। अरे ललका बिटिया, बहुत ज्यादा तकलीफ होत बाटे तुहैं? अम्मा, हाँ, बहुत बर्दाश्त नहीं होत बाटे। ले चल अम्मा जल्दी से हमें। ए हमारी बिटिया, टेंशन ना लियो, ले चली था तुहैं, ले चली था। हाय बाप रे बाप, हमरे बिटिया बहुत तकलीफ पाए। वाह बुढ़िया, वाह, बहुत तू अखिया ही करत बाटी। बिटिया के दर्दिया न देखात पतोहिया के नाई। हम कहत हई तो कहती बर्दाश्त कराओ, अब बिटिया कहती टेंशन ना लियो। बताओ रे लीला। अरे अम्मा का खड़ी है, ले चल अम्मा जल्दी से। अम्मा हमहू का ले चलो, ले चलो हमहू का। चलो, चलो दोनों जन का लेकर चली थाई। चलो दादा चलो, अरे बाप रे बाप, दोनों मिलन का दर्द चालू होई गए। बेटा फोन करके बोलवाई, आवे लेकर चले हम काई। हाँ बड़की नाई बाटी, नैहरे गई, इनका माई वगैरह भी लागे, मरे का रहा। चल बिटिया चल, चल। अरे नर्स बहिनी, ई हमरे बिटिया का बेटवा हुए? अरे माता जी, ये बेटा नहीं बेटी है, बेटी। आपकी बेटी को ना बेटी हुई है, घर में आपकी लक्ष्मी आई है, लक्ष्मी। हाँ, बेटी? हाँ माँ जी, बेटी। क्या हुआ, आप इतना चौंक क्यों रही हैं? ए भतार काटो, तुम्हें कैसे बताई कि बेटा के राह देखत रहन, चेकअप कराए रहन, ई मशीनिया झूठ कैसे बोल दीस कि हमरे बिटिया के बेटवा हुई? हाँ, ई तो बिटिया होई गे बिटिया। ए हमारा मोरे दादा, अब का करी? बिटिया हमारा आस लगा रही बेटवा का। चेकअप कराएन, जब से मालूम पड़ा रहा कि बेटवा हुई, तब से ओकरे खुशी का ठिकाना नहीं रहा। अब सुन ली कि बिटिया भय बाटे, तब हमार बिटिया बिन मारे मरी जाई। अरे माता जी, क्या सोचने लगी? बच्ची को पकड़िए और उसके माँ के पास सुलाइए, और मुझे बहुत काम है, ये लीजिए। लाओ नर्स बहिनी, लाओ, संभाल के पकड़िए। दुई भवानी कम रही हमरे बिटिया का, भूजा खाए खातिर जौन तिसरकियो भगवान दे दीन भवानी का, है नहीं तो बताओ, जौने मारे चेकअप कराएन, जाने के नाते कि लड़की होई कि लड़का, मशीनियो दहिजरा का पूत हमरे बिटिया के किस्मत साथे खिया लगा, खिया लगा। हाँ, बिटिया के हमरे बिटिया होई गए, का जनी पतोहिया के भय डिलीवरिया जो नाई भय। अगर बेटवा भय होई हमरे पतोहिया के, तो हम बदली कई देबै, ले जाबे का सुताई देब, और बेटवा अपने बिटिया के लगे लाए सुताई देबै। बिटिया के हमरे वैसे दुई ठो बिटिया हईन, बेटवा सुताई देब तो उनके एक ठो औलाद होई जाई। और पतोहिया के हमरे बहिन पहिल पहिलवटी बाटे, ये बहिन नाई होई तो दोबारा के जने फिर बेटवा होई जाए तो उनके होबे करी। चल के देखी, अगर भय होई बेटवा तो लेके आए जाबे, एका सुताई देबे। हाँ, ऐसे ही करी था। बहरवा नर्सवा से पूछन का भय बाटे तो कहती बेटवा भय बाटे, बेटवा। हाय रे बाप रे बाप, ई पतोहिया के हमरे बेटवा होई गए। आ जेका चेकअप कराएन, मशीनिया दहिजरा का पूत कहिस बेटवा होए, ओका बिटिया होई गए, बिटिया। लेकिन कौनो बात नाई, अबहिन दखिनहा सूती हैं, अबहिन जानत नाई ही कि इन्हें का भय बाटे। बदल दी थे, जान नाई पइहैं। बदल दिहन। अब यहाँ पे एका सुताई दी और एका लइके चली। चला बाबू चला, पतोहा के बेटवा बन के ना रहा, हमरे बिटिया के बेटवा बन के रहा, हमरे बिटिया के वंश बढ़ावा। चला चली, डॉक्टर कहत रहा डिस्चार्ज करावे का। हाँ, दोनों जन का डिस्चार्ज कराई या लइके चली। बड़की दुल्हनिया फोन कराई दिए है, आवत होई उहो। अच्छा बाटे कि यहाँ पे केउ बाय नाई। हाँ, बेड ओड खाली बा, नर्सो नाई बाटे, बदले में हमें आसानी होई गए। चलिए जल्दी से बिटिया के डिस्चार्ज कराई और लेके चली घरे। हाँ, इन्हें माइकन के दुल्हा लेके अइहैं डिस्चार्ज कराई के, नहीं तो करी डॉक्टर जल्दी तो एहू कराई के लेके संगरिया चल चला। या बड़की, बड़की दुल्हनिया, जल्दी से आरती थाली ले लेके आ, तोर भांजा आइगा, आरती उरती उतारो। आई गई बड़का, पहले अपने नंद के बेटवा के आरती उतारो, फिर अपने देवरानी के बिटिया के उतारो। बिटिया बिना दुबरान रही, लेके आई गई देखो। ये अम्मा, बहुत खुशी का बात बा कि हमरे देवरान के बिटिया भा है, हमरे घर में लक्ष्मी जी आई हैं। अरे मटकाओ, तू आज हमें सपोर्ट किए होती ना, तो ई तोहार देवरान बिटिया लेके आज ना खड़ी होती। हाँ, चेकअप कराई के दवाई बाई खियाई दिए होतन, तो ई दुनिया में बिटिया ना होती इनके। लेकिन का बताई, तोहरे लोग के गलती की वजह से आज ई दुनिया में आए हैं। अरे अम्मा, का शुरू होई गए तैं? अब लक्ष्मी घरे आही, कौन तोका तकलीफ बाटे? हट अगवा से, आरती उरती उतारे दे, अंदर लेके जाए दे, हट। अरे छोटकी, तोर मुँहा काहे ऐसे लटका बाटे? हैं? का भे, कोनो तकलीफ बा का तोका? दर्द वर्द होत है कुछु? नहीं बड़की जीजी, कुछु दर्द नहीं होत है। तब का बे मलकिन, काहे तू ऐसे चेहरवा लटकाए बाटियो? तू टेंशन ना लियो, भगवान हमें बिटिया दिए हैं तो का से हम खुश हई ना, तो तू खुश रहो। घर में हमरे लक्ष्मी जी आहिन, हमारे परी आहिन, परी, तो ऐसे मुँह ना लटकाओ। कहूँ घुटैया के शक तो नाई होई गए, हैं? कि लड़कवा बदला तो नाई बाटे? हे बड़की जीजी, हम तो शुरुए से कहत रहन, भगवान चाहे हमें बिटिया दिए, बेटवा दिए, हम दोनों में खुश रहब। लेकिन जीजी, हमें भगवान बेटवा दिए रहिन, बेटवा। पता नहीं कैसे हमरे लगे बिटिया आई गए। हमें ऐसे लागत है ना कि हमार बच्चा बदली भय बाटे, बदली। जीजी हो, हमारी बिटिया हमार नाई हुए। अरे मोरे रामवा, ई कैसे जान के कि बदली भय बाटे? ई तो घोड़ा बेच के सूती रही जब हम बदले गए रहन। और केउ रहबो नाई किहा कमरवा में। का कहत हू मलकिन? जौन सुनत हयो, हमार बच्चा बदली भय बाटे, बदली। पता लगाओ हॉस्पिटल में ऐसे कैसे भय? ई हमार बच्ची नहीं है। ए भौजी, सीधे नहीं कहती कि जलन हुअत बाटे हमसे, हैं? जब कही जात रहा चेकअपवा कराइयो, तब तो करायू नहीं। अब हमरे बेटवा भय बाटे, तो तुहे जलन हुअत बाटे, तुहू का बेटवा चाही। जब कहत रही हमरे भगवान चाहे जौन दिए खुश रहब पाई के, तब खुश काहे नहीं रहती? काहे जलन तुहे छिटका बाटे? कौनो जलन वलन नहीं हुअत बाटे बहिनी अम्मा तू से, लेकिन ई हमार बिटिया नहीं हुए। हाँ, बदली भय बाटे हॉस्पिटल वालन से, गलती भय बा कुछ। हाँ। हे माँ, माता जी, ई सही बात बाटे हो दखिनहा, कि तुहे बेटवा भय रहा, ई बिटिया आए बा तोहरे लगे, हैं? कि गलतफहमी भय बाटे तुहे कुछ? नाई जीजी, कौनो गलतफहमी नाई है। हमरे होश हवास में कुल सिस्टरनिया कहत रही, "बेटवा भय, बेटवा भय।" हमार अखिया लाग के सोई गए, ओकरे बाद में देखेन तो ई हमार बच्ची नाई हुए, हमार बच्चा पता नहीं कहाँ है। अभी हॉस्पिटल वालन का ही गलती हुई। यार बबुआ, जल्दी से जाओ हॉस्पिटल में, पता करो, पता करो का मामला है, का माजरा है, हैं? ऐसे कैसे केहू का बच्चा बदली होई गए हॉस्पिटल में? इतना लापरवाही हुअत बाटे, कंप्लेंट करा जाई ऐसे जो चली उनके हॉस्पिटल में तो। अगर केहू भी बदली बदला किए हुई ना, तो उ पकड़ा जाई, पकड़ा। उन्हें ना जेल होई जाई, जेल, कौनो नर्स अगर किए हुई है तो। ए बाप रे बाप, ई कंप्लेंट धम्प्लेंट करे के का बात करत बाई? अरे उ सिस्टरनिया नहीं, हमही होई, हमही। पता कटो मटकाओ, हमें जेल में पठाइबू। हाँ भौजी, सही कहत बाटू, हमें हॉस्पिटल में जाके पता करे के पड़ी। जब हमार मलकिनिया कहती कि हम सुनन हमरे बेटवा भा है, तो ई हॉस्पिटल वालन कई गलती बाय, काहे बच्ची लेके सुताई दीन जब हमरे बेटवा भा, बताओ? अरे तोहरे लोग पगलान है, हैं? मटका तू पगलान बाटियो। अरे ओकरे कहे में आए हूँ, कहे में। उन्हें का हुआ से रही कि उन्हें का भय बा, का नहीं भय बाटे? हमार बिटिया सही कहत बाटी। ओका ना जलन हुअत बाटे कि हमरे नंदिया कैसे बेटवा होई गए, आ हमें कैसे बिटिया होई गए। हाँ, ई नाते उ षड्यंत्र रचत बाटी। सीधे से आरती उरती करो, लेके चलो अंदर, ज्यादा कबोधन ना करो। नहीं सासू अम्मा, ऐसन कोनो बात नहीं बा। हमें कोनो जलन वलन नहीं हुअत है। हम कहत ही ना, हम होश में रहन जब कुल नर्स वे कहत रही कि हमें बेटवा भय बाटे, लेकिन अरे मलकिन, ई का बोलत है? अम्मा सही कहत बाटी। अगर हमरे सबके लड़का भय होत तो अम्मा बहुत खुश रहत। अबहिन एक बेटवा भइले बाटे, उ तो चेकअप कराए रही, तो कैसे हेरा फेरी कई जाई? केहू का दे दी का अपन पोता? ई अम्मा नाहीं कह सकत ही। मानो या ना मानो, लेकिन हमार बच्चा बदली भय बाटे, हाँ, हमार बच्चा बदली भय जीजी। अच्छा दखिनहा, तू परेशान ना हो, तू शांत रहो बहिन, शांत। चलो आरती उरती कइ दी थे, घर में चलो, आराम से अब बात करा जाई, सोचा विचारा जाई का करे के बा आगे, टेंशन ना लियाओ। सौरिहा शरीर बाटे, इतना टेंशन लेबू तबीयत खराब होइ जाई। चलो अंदर चलो, अब आराम से बात करी थे। भौजइयो नहीं कहे, इनके जलन हुअत बाटे, हमरे बेटवा होइगा ना, त इन्हें नाई सहात बाटे। हाँ। चल बिटिया, आरती वारती रहे दे, अब हम आरती कइ लेबे, इन्हन का आरती उरती भी ना करवा। चल, चल अंदर चल, ते आराम कर। इन्हन कहीं पंचायत करे दे, इन्हन पंचायत के दुकान हुआ है। सही कहत है अम्मा, अब हमार बाबू उठी जाए पे पे करी। हाँ, हम अपने बाबू के रोवे नहीं देखे चाहित है। हाँ, चल बिटिया, चल। चलो दखिनहा, चलो, टेंशन ना लियो, चलो। देवर बबुआ, ई दुलहिन के अपने लेके चलो अंदर, हम थोड़ी देर में अब आइत है। कहाँ जात हो भौजी? अब हम आइत है ना देवर बबुआ, आप लेके चलो दुलहिन का अपने। ठीक है भौजी। बिटिया, हे बिटिया, हले दूध पी ले, पेटवा थोड़ा तिहा रही। अब तहार भैया गए हैं सुअठ मसाला आने, तब तहार बड़की भौजियो नाई बाटी। अब आई ना तब पिसवाए के सुअठ उअठ बनवाए दिया, पराठा के साथ खाए लिहू। अब इन दूध पी ले लिया। देखा, बुढ़न चौका कैसन आगे पीछे डोलत बाटी बिटिया के। पतोहे के नाई हुआ तब लाठू खटिया बिछाई दी, नहीं चदरे बिछाई थी, बैठाई दे। बिटिया खटिया बैठाई, दूधो ले आई, गरमाई के दियत बाटी। बहुत तकलीफ होत बाटे ई बूढ़ा के ऐसन स्वभाव देख के। बड़की जिज्जियो कान कहाँ चली गई, बतइबो नाई की। ऐसे डिलीवरी हुआ त चली गई नैहरे, उनका माई बीमार हुई गई। अब आयन घरे तो फिर कान कहाँ चली गई। हे अम्मा, तनी एक ठो चदरवे बिछाई दे तू, हमहू बैठी जातन। जब से आई तब से खड़ी हई। कहाँ गई तहार प्यारी जेठानी? कहती नहीं तोरे आगे पीछे डोला, तहार गुलामी करे। हम का तहार नौकरानी होई का? तोरे खातिर चदरा बिछाई, खटिया बिछाई तब बैठबू। अपन बिटिया पैदा किए हो, बिटिया लेके वही भुईं बैठाओ, वही लायक है वो, तहार बिटिया हुई भी वही लायक बाटी। अच्छा सासू अम्मा, जेकरे बिटिये हुआ थी, ते जमीनी बैठे लायक रहत है, तो जमीनी पर अगर केउ बैठी ना, तो तहार बिटिया बैठी है, बिटिया। काहे कि ई बिटिया ना, उनके हुए, ई ना कि दखिनहा के, समझियो? अटका ज्यादा का बोधन गढ़ हो ना, का बोलत है रे? कैसन बिटिया हमरे बिटिया का हुए उ? हमरे बिटिया के बेटवा भय बाटे, बेटवा, समझे? और उन्हें बिटिया, तो उ बिटिया उनके हुए ना कि हमरे बिटिया का, समझियो? अच्छा, अब दूध का दूध हम पानी के पानी करी थे, रुकी जाओ सासू अम्मा। आ बहिनी, आओ, निकल आओ। अम्मा, ई नर्सो के पहचानत हियो? अरे ताता, अरे ताता, ये तो लइका आए रही, कहत रही तोहरे बिटिया के बिटिया भय बाटी। अरे बाप रे बाप, ई मोटकी हॉस्पिटल पहुंच गई रही का पूछ जांच करे खातिर? का भय, रतौनी आवत बा का? धूर पड़ गया अँखिया पे, नहीं देखात बा साफ से? लो चश्मा निकाल के साफ कर दी, फिर देखो, तब बराबर देखाई, पहचान पैबू अब तब। अरे माता जी, नहीं पहचान रही हैं? आपके पास ही तो आपकी बेटी की बेटी लेके आई थी ना मैं, कि आपकी बेटी को बेटी हुई है, तो बेटा कहाँ से हो गया तुम्हारी बेटी को? हाँ, हाँ, नर्स, पहचानन, पहचानन, लेकिन तू बिटिया थोड़ी ना लेके आ रही हो, बिटिया नहीं, बेटवा लेके आ रही हो, बेटवा। तू घूस ऊस लेती हो का बहिनी? हाँ, घूस लेती हो, हमार पतोहिया तुम्हें घूस खिया के लेके आए बाटी, कितना ली हुआ है घूस, हैं? माता जी, आप ना अपने हद में रह के बात करिए, ये सब मैं नहीं काम करती हूँ। और आप झूठ बोल रही हैं, आपको पास मैं लड़का नहीं लड़की लेके आई थी, आपकी बहू को लड़का हुआ था और आपकी बेटी को लड़की। अम्मा, ई कुल का हुअत बाटे? ई का बोलत बाटी नर्सिया? हमें बिटिया भा है, लेकिन अम्मा हम तो चेकअप कराए रहन, तो हमें बेटवा रहा ना। देखिए बहन जी, आप जहाँ चेकअप कराई होंगी वो झूठ बोला होगा, झूठ। हाँ, क्योंकि वो समझ गया होगा कि लड़की अगर बताऊंगा तो ये लोग नुकसान कर देंगे, इसलिए तुमको झूठ बोला होगा। और ये सब नहीं होता है अभी चेकअप वेकअप। हाँ, समझी आप? माता जी, आप अपना गुनाह कबूल करती हैं कि बुलाऊं पुलिस इंस्पेक्टर, जाके एफआईआर करूं क्या आपके खिलाफ? सच्चाई जो है वो बोल दीजिए अपने मुंह से, नहीं तो मैं एफआईआर करने जा रही हूँ आपके खिलाफ। अरे बाप रे बाप, बहुत बुरे तरीके से हम फंसी गयन। अरे मोरे मैया हो, का करी? अगर ना बताई सच्चाई तब हमारे खिलाफ एफआईआर हो जाई और ई बुढ़ापा हम जाए के जेल में काटब दादा। अम्मा हो, अगर तू नाई बतैबू ना तो पूरा सच्चाई हमरे लगे बाटे, जाए के कुल पुलिस के देखाई दे, देखाए। हाँ, नहीं तो अपने मुँहे कुल कबूल दियो तो माफ कर देब हम। कैसे काव कियू है ना अम्मा, कुल सीसी कैमरा में कैद बा, कैद। हाँ, हाँ, कुल देख के आवत हई हम हॉस्पिटल में, पता था लगाई का। अरे बड़की भौजी, ई कुल काव कहती हो? ई हमार बेटवा हुआ, हमार। देखिए बहन। बहन जी, अगर आप भी जिद करेंगी ना तो आपके माँ के साथ ना आपको भी जेल में डलवा दूंगी, समझी? बच्चा चोरी के जुर्म में। ये बच्चा तुम्हारा नहीं, तुम्हारी भाभी का है, और जो भाभी के गोद में है वो तुम्हारी लड़की है। माता जी, आप बोलती हैं, अपने मुंह से कबूलती हैं कि नहीं कि फोन लगाऊं पुलिस में? अरे बड़की दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया, ई हमही कियन है, हमही कियन है। सही कहत बाटी नर्स, ई हमरे बिटिया के बिटिया ही भय रही, दुलहिनिया के बेटवा। हाँ, अम्मा, ई का कहत है? सही कहत है बिटिया, सही कहत है। लेकिन सासू अम्मा, कम भूजे रहू का हमें, जौन हम पेट से रहन, जौन होए के बाद भी भूजत बाटी हमें, बताओ ऐसे काहे की है? का करी दुलहिन, का करी? महतारी के नाते हम नाहीं चाहत रहन कि हमरे बिटिया का फिर से तीसरे नंबर पे भी बिटिया होई जाए, वो अपने ससुरारी से निकारी जाए। एकरे ससुरारी वाले बोले हिन कि अगर जो बिटिया होई तो ही नैहरे में रही, आयु ना फिर। यही नाते हम ई कुल कियन है। अरे अम्मा, तो हमें बताओ ना कि ऐसे ऐसे बात बाटे, हमरे सब सीधा करब उनके ससुराल वालन का। ऐसे कैसे ससुराल वाले घरे नाहीं घुसे दिहैं, घर से निकाल दिहैं? मने कि अपने गढ़त बाटे का? भगवान जौन दिहैं उहे तो होई। हाँ माता जी, आपकी बहू इतनी समझदार है, इतनी बहादुर है, इससे बात करना चाहिए था। आपकी बहू ना बहुत कुछ कर सकती है, तो आपके बेटी के ससुराल वालों को ना सबक अच्छे से सिखा सकती है। तो आप टेंशन मत लीजिए। और जो आप की है ना, ये जुर्म है जुर्म, लेकिन आपका उम्र देख के ना हम लोग लिहाज कर रहे हैं, नहीं तो कंप्लेन तो कर ही देते हैं आपके खिलाफ। बहुत बहुत धन्यवाद बिटिया, तुम्हें हमारी उम्र लगी जाए जौन इतना हमारे बारे में सोचू। नीक तुम्हें भतार मिले, तोहरा चार चार पाँच पाँच ठो बेटा हुए, बिटिया ना हुआ। अरे माता जी, हमें बेटी बेटा में कोई फर्क नहीं है, चाहे बेटी हो चाहे बेटा हो। दखिनहा दुलहिन, हमें माफ कइ दिया, हमें माफ कइ दिया, बहुत गंदा व्यवहार तोहरे साथे किया ना, हमें ऐसे नहीं करे के रहा। बिटिया बेटा हमें बहुत भेदभाव की है, हमरे बिटिया के साथे हुअत रहा ऐसे, लेकिन तब हम नहीं समझ पाए तोहरे लोग के साथे हम इतना गलत व्यवहार की है। ठीक है माता जी, अभी मैं चलती हूँ, भाभी जी मैं चलती हूँ, हॉस्पिटल में मुझे बहुत काम है। ठीक है बहन जी, जाओ, हमरे साथे आवे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। ठीक है। अम्मा हो, तू टेंशन ना लियो, तोहरे गलती के तुहें एहसास बा तो हमरे सब माफ कइ दी था, वैसन गलती कभो ना कियो। अब बेटी बेटा में आज के जमाने में कौनो फर्क नाई बाटे, जौन बेटी करत ही ना सासू अम्मा, उ बेटा नाई। हाँ, बेटी बेटा के भेदभाव जौन करत ही ना, उ दिल से निकाल दियो। अब सीधा करे का, सबक सिखावे का बारी ना इनके ससुराल वालन का बाटे, तो उन्हों लोग के ऐसन सबक सिखाइब ना, कि बेटी बेटा में भेदभाव जौन करत ही ना, भुलाए जइहें, भुलाए। हाँ बड़की भौजी, कुछ करो, कुछ करो, नहीं तो सुनिए, अगर हमें बिटिया बा है तो हमें घर से निकाल दिए, फिर हमें लइए नहीं, हमरे मर्द के दूसर बियाह कराए दिए हमारे ससुरिया वाले। ऐसन कुछ करो कि बेटी बेटा का भेदभाव उन लोग के भी मन से निकल जाए। निकल जाई ननद रानी, निकल जाई, तू टेंशन ना लिया। बतावे के नाई बाटे कि का भय बा का नाई। अब ही छठी बरही होई जाई, तब हम चलब तोहरे ससुरारी में तुहे लइके। ठीक है भौजी। अरे हमार बड़की दुलहिनिया, माफ कइ दे हमें, तनन के हम कितना गलत समझत रहे, अब तन्ने कितनी अच्छी है। अरे सासू अम्मा, अब से तुहू अच्छी होई जाओ। बिटिया पतुआ में कोनो भेदभाव ना करो, जैसे लड़की लड़का के भेदभाव दिल से निकाल दियो, ऐसे बिटिया पतुआ में के भेदभाव निकाल दियो। हाँ, हाँ, हाँ दुलहिन, अब तोहरे लोग का हम अपन बिटिया समझ के रखा, बिटिया समझ के। हमरे से बहुत बड़ा गलती होई गई, माफ कइ दियो। अरे सासू अम्मा, हमरे सब माफ कइ दिया ही, अब माफ कइ दो, माफ कइ दो, ना खेलो। जौन किहू तौन किहू, अब आज के बाद ऐसे ना किहू। हाँ, अब चाहे लड़की लड़का होए और चाहे बिटिया पतुआ हो, केहू में भेदभाव ना किहू आज से। कभो नाई करा दुलहिन, कभो नाई। ठीक है सासू अम्मा, तब खटिया उटिया लगाई दे, हमहू बैठ जाई, दूधवा हमहू पियाई दियो। हाँ, हाँ दुलहिन, लेके आवत है, तोहरो खट्टी लेके आवत है, खटिया लावत है, बैठा खट्टी, और दूधवा लावत है।